जा, जा, आवत है। आवत है, जाई? हाँ, हाँ, जा। का हे? ए भैया, का भा हो? काहे रस्ता पकड़ा हो यार? ए, मार ओर क्या है का? तुमने मार ओर के लागत आप फेंक दिए हैं, भाग जाइए, नहीं हमरे ऊपर लागी। अरे, काय बोल रे? अरे! या, पूरे गाँव में जाइन, एक ही कहानी कहावत है। कहाँ रहा हो तू, एक ही कहाँ दौड़त दौड़त आवत है? अरे यार, जानता हौ, हर बात है, गेहूँ झुराई जाता है यार, पानी लगा रहे खेते में, कहाँ दौड़त दौड़त आवत है, गेहूँ तो तू है यार, हरी बारी। हम घूमत हई, हम नेवता हकार में लागे तो हम घूमत हई, तू तो कुछ कराए न पउब्या। अरे बतिया का बा, बतउबा का भा? ल्या, अबे तुका इहो नहीं पता है, हमार शादी पड़ी है और तू कहता का भा बतउब्या, तुका मालिक बनाइन और तू कहता का भा? तो हमका मालिक बनाया है? तुहिन तो घर एक बड़ा भाई है यार, तुका न बना तो केका बनाउबे मालिक? अरे चार दिन रह के घरो कमवा करा लिया भाई। अरे चलो ठीक है, करा लीजिए यार, खेतियो जरूरी है यार, ना करब जानता है, और जो सब सुखाई जाता है यार, पानी बहुत दिक्कत ही है, नहरे सारे सब लगाए हैं यार, पानी नहीं मिलता है। हाँ ठीक है भाई, वो जरूरी है, लेकिन सदिया पड़िया बहुत जरूरी है। चला ठीक है, ओका सब करत है, ठीक है, लेकिन चार दिन रह के घरो कमवा करा लिया। और ऐसे कहा तई भाई करा, सोनार का बोला लीन जाए, सोनार का बयाना बट्टा दे दीन जाए, नहीं ओनहु का बे दिए का भाई। अरे चले लागत ले लीन जाए। या, ता उहे निहा दिया है, दुआरे आई बरात, तो दुल्हा के लाग हगास, उहे ता निहा दिया है भाई। अरे चला ठीक है, वो नंबर वंबर हो तो फोन वोन करा, बतिया लिया अपन। हम बतिया ली, तू बतिया ले मालिक। अरे नंबर है? हाँ, नंबर है। मिलावा फिर। चला ठीक है, मिला के बतिया कर लीन जा घर पर। कर लीन जाए। चला ठीक है, बुला ली घर पर। ठीक है। और का हाल चाल है? सब ठीक है सेठ, बड़ा दिन बाद दिखाने आपकी। का करी जानती है, लगन के सीजन चलती है, दुकनिया बहुत भीड़ रहत है। अबे ओइ दिना तोरे अम्मा बजरिया गए रही तो ऐसे मिली रही ही, आए रही दुकनिया पर हमरे ना, तो कहीं जाया घर चला जाया, हम आप तो ये कुछ सामान ले। अच्छा। हाँ। तो का लाया सेठ, का का? लाए तो हम बहुत कुछ है, तोका का चाहिए बतावा। ये पायल दिखावा सेठ हमको। पायल दिखाई? हाँ, हाँ। ठीक है, ले देखा। क्या बताई, यही में रखे रखे सब फंस जाते। ले देखा। पायलवा तो बढ़िया बा सेठ, लेकिन कौनो हल्का वाला ना बा? काहे? ई वजन है का? और का सेठ, बहुत वजन है ई। अच्छा, तो ई वजन है, बढ़िया है। तोहरे शरीर के हिसाब से ना, तोहरे गोड़े में बहुत अच्छा लागे ई। अच्छा, अच्छा सेठ। और का? ई बताओ सेठ, का रेट है चांदी वांदी? चांदी तो अबहीं 2800 रुपया तोला है। 2800 रुपया तोला? और का? इतना महंगा सेठ? कहाँ महंगा है? अबे तो कुछ दिन पहले 4000 में रही है, अब तो सस्ता आ गया है। अच्छा, अरे तो तू सब खरीद खरीद रख ले ना। खरीद के का करी, रखी ना तो, जब उहे काम है, खरीद के रखबे करब। अच्छा सेठ, ई बतावा, जैसे तू सब एक मा खरीदत होबा, दुइ में बेचत होबा ना? अरे पहले चल तू, ओमू बैठ तू छारे, महिया घामे में बैठा दे यार, तते घाम लागत है, करिया। आवा, आवा। ऐसे मार बोल रही। हाँ, हियाँ सही है, हुआँ इतना तेज घाम लागत है, हुआँ बैठा है बाटू। हाँ, का कहत रहू? उहे कहत रहन कि जैसे आप सब एक मा खरीदत हइये तो हमका सबका दुइ में देत हइये। अरे तुहू बताओ, इतना महंगा देबे? हमहू सबका पहले से अगर खरीदे के रहत है ना, तो हमहू सब अपन कुछ ना कुछ बेच बाच के हुआँ ऑर्डर दे दी थी कि हमका यही रेटवा में दे देहा। अच्छा सेठ। हाँ, तू बतावत यह 1 रुपया में खरीदबा, 2 रुपया में बेचबा, इतना महंगा दिए लागब ना, हाँ। तो केहू लेबे ना करे। अच्छा सेठ। और का? अच्छा सेठ, ई बतावा। हाँ। हमारे बहिनी के शादी पड़ी है, कौनो झुमका उमका लाया है? हाँ, झुमका त लाए ही। दिखा। लेकिन आज ज्यादा नहीं ना, एक दुइ ठी लेहे ही, देखा डिजाइन पसंद आए बताऊ। हाँ सेठ, अच्छा तो लागत है। वैसे कितने ताई होई? अब भाई का बताई, सोना तो इस समय बहुत महंगा चलता है। तौली तो बताई। अरे सेठ, अबे लिए के ना ना, वैसे पूछत ही। तो ये कुल मिला के अबे सोना चलता है ना, 1.5 लाख मा। अच्छा, अच्छा। हाँ। अरे तब वही 70-80 कहीं होई ना, 70-80 लाख। हाँ, वो तो तौली के बादे पता लागी कितना है, कितना नहीं। तो ठीक है सेठ, अबे तो लंबा है सदिया। हाँ। थोड़ा नजदीकाए तो ले लेंगे। चला ठीक है, जब लेके होई बताऊ फिर। ठीक है, फोन करबे सेठ, हाँ। ठीक है। ठीक। चली फिर हम? हाँ, चला सेठ। चलते हैं। कुछ पैसा वैसा देबू पहले के? बयान है ना? अरे सेठ, अबे यहाँ नहीं जानते यार, ये समय शादी ब्याह पड़े है। चला, चला, ठीक है, बताओ फिर जब लेके होए। ठीक है, नमस्ते सेठ। नमस्ते। कहो हे। हाँ भैया। कहाँ गए तोरे बाबू? बाबू कहाँ, खेते? अरे यार, जब देखा वो खेतन में रहत हैं सारे के, आ रहे हैं यहाँ पैसा लिए, कह रहे हैं आया लइ लिया पैसा, तो यहाँ देखा तो खेतन में रहत हैं। अबहीं 5 मिनट पहिले रहे, 5 मिनट पहिले आवा होता है। 5 मिनट का हम सपन देखत है, 5 मिनट पहिले आवा होई। उनका कह दे दुकान पे आके हमारा पैसा दे के चला जाएंगे। ठीक है। हाँ, ठीक है। जयराम भैया। जयराम सेठ, तू तो यार मारा बेलवा क बियाह कइ देहा। अरे यार, बेलवा क बियाह नहीं बतावा, बियाह तो है यार, बेलवा क बियाह है। आवा बैठा भाई, 2 घंटा फोन करे हुई के तू अबहीं किया बता। का करी यार, दो तीन जगह तगादा करे चला गए रही, सारे लइ लेइहे, पैसे नहीं देते हैं, घरे घरे जाके मांगे के पड़त है। अरे यार सेठ, ओका लौटे के बतिया कइ ले होते आपन। अरे हम का करी यार, आवत रही रास्ता में पर गए, अपन लइ लिहिन, का करे का है। चला ठीक है, दिखावा फिर। का दिखाई बतावा? रुका, भैकरा के बुला ली। बुला ला, कहाँ है? कहो, हे भैकरा, भैकरा। हाँ। आवा हो, सेठ आइ गया है। आइए। लावा, ऑर्डरवा दे दिया, जोन जोन बनवावे के बतावा, हम लिख ली। ऑर्डरवा दिन तो है भाई। ये तो है 50,000 में। ए, पीठ पीछे ना बतलावा, पहले सामने बैठा। ए यार, आवत ही। हाँ, ई बतावा, 4 लाख के गहना बनवावत हा और 50,000 रुपया हमका देहा, 50,000 में कौन बयाना मान्य होत है? भैया, बयाना बयाना हो, चाहे 50,000 रहा, चाहे 10 रुपया रहा है, बयाना बयाना होत हमारे। जानता सेठ? हाँ। बयाना बयाना हो, चाहे 1 रुपया हो, चाहे 50,000 हो, ठीक है? देखा भाई, सोना चांदी गए महंगाए और हम इतने में दे न पाउब, जानता है कि ना? अरे सोनापति, अगर वह भाई सस्ता होत ना तो वही रेट लगौते हम आए और कम ना करते हैं। सुना भैया, भाई सस्ता हो गया ना तो हम सस्तवा दी, तो अगर जो रेट में रहा तो वही रेट में दी। देखा सेठ, ज्यादा नौटंकी ना करा, एक हफ्ता रह गया बियाह, लाओ तो हमारा सामान देते हैं। देखा भाई, हम तो सोचिन चलत ही, ता सबके पूरा सामान लेके आवे रही ने। सोचिन चलत ही कि दे देबे, जौन होए पैसा वैसा दे देबा। लेकिन तू सब वहाँ कहत हा कि जो रेट में तब रहा वही रेट में दिया। ई बतावा, तब के रेट 70,000 रुपया रहा और आज के रेट पहुँचत है 1.5 लाख रुपया। तो 1.5 लाख रुपया ओके दुगना हो गया है भाई, तो कैसे दे दी बतावा? देखा भैया, हम वो रेट में दे न पाउब, चाहे हमसे लिया या फिर जा दूसरे से ले लिया। अगर हमसे पटे तो हमसे लिया, दूसरे से पटे तो दूसरे से लिया। देखा सेठ, मुँह गार न बनवा, हमारा सबके नाक निकुरा सब कट गए। तो नाक निकुरा कट गए। अब तू सब जने कहा था वही रेट में दे दे, हम लेके आवा रही है, सोचे चल तई दे देवे, कुछ पैसा मिल जाए। लेकिन तू सब जने कहा था वही रेट में दे दे, वही रेट में ना दे पाउब। काहे तब 70,000 में रहा, आज 1.5 लाख में है। ले खोल लिया, नहीं भाई, हम चलते ही अपने रास्ते, ले कोई फोन कर दिया, नहीं जाते। ल्या, सेठो चला गए, और तू कहत रहा बरतिया चलत की ले लीन जाए, अब कैसे का पड़ी बतावा? तो बियाह कैंसिल कर दे, अगले साल ये कहला यार। अब तू का वही पड़ा है, बियाह कैंसिल कर दी। अरे कुछ पैसा वैसा रखे हुआ, चला सेठ के मनावा जाए, ले लीन जाए सामानवा। यार हमें लगे कहाँ पैसा है? अरे यार भाई करा, तोरे पास कहो पैसा ना कि आजे रहे। चला फिर, हमारे पास एक जुगाड़ है, वो जुगाड़ लगाई, का पता हो गया सब। कौन जुगाड़ है, आए कुछ? हाँ, जुगाड़ हमारे पास है, ठीक है, बरतिया जाए तो है ना जाए। चला फिर, एक तो ना कह दिन जे। नहीं गुरु, आज के आज हमारा काम हो जाए चाहे, काहे की बात हमरे बियाहे के है। अरे यार, चिंता ना कर हमारे भाई, ऐसा जाल बिछाओ, वैसा जाल बिछाओ, हाँ? मछरी हमारे खुदे फंस जाए। अरे यार, हमका का लाग गया, तुका मछरी के लाग गया है। अरे यार, जौन तुका लागा, वही हमहू के लागा है। ठीक है, फिर हम देख के आवत ही। ठीक है। जा, जा, आवत है। आवत है, जाई? हाँ, हाँ, जा। कहो हे, ए भैया, का भा हो? काहे रस्तवा में पौरा हो यार? ए, मार वार क्या है का? कौनो मार वार के लागत आप फेंक दे हैं, भाग जाई नहीं हमरे ऊपर लागे। भाग। अरे, अरे सारे लूट ले हमार सब सोना चांदी, बा गड़िया लाइके चला गया। दिहाड़े लूट ले सारे रे चोर अपराधी। हेलो दोस्तों, तो वीडियो कैसे लगी? वीडियो अच्छी लगी हो तो लाइक, कमेंट और शेयर। और अभी तक अगर अंकुश अवधी कॉमेडी चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं तो चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन को प्रेस कर दें, ताकि ऐसे ही मज़ेदार वीडियो आप सबको देखने को मिलती रहे। तो भाई साहब देख लिया या नहीं है, जौन मेहरारू बना रहे, चोरो बना। नहीं, सब चुराए हैं। ये नहीं, ये सब चुरा ले हैं, बाकी गाड़ी वखड़िया है हमारे सबके, वो चुरा के लेके भाग गए हैं। देख ला भाई, हमइन इनका बोला रहे हैं सोनार का, हमइन सब इनके लूटू ले यही। हाँ, तो भाई साहब, या देख ले, राहुल भाई आ गया है, हो सके तो अब वीडियो में नहीं रहा है, तो वीडियो को ज़्यादा से ज़्यादा शेयर कर जाए। मिली थी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए टाटा, बाय बाय। बाय बाय। जय महाकाल। जय महाकाल।